परोठा। आज मान मान के चमका दूंगा मैं। आज मेरे ऊपर मेरी बीबी खुश हो जाएगी जब देखेगी। नमस्कार कमलेश भाई। नमस्कार भैया, नमस्कार, नमस्कार। अरे, ई सब का करत हो? ई बर्तन मांजत हो? अरे हाँ, बर्तन मांजित है भैया। अपने घर के काम करे में कोनो शर्म है? घर के काम करे में शर्म है तो तू ही बर्तन मांजे लायक कहीं के घरे। तार मेहरारू कहाँ गई? अरे, मेहरारू हमार खाना बनावत ही हैं, कपड़ा छांटत ही हैं, तो हमहू सोचे कि लाओ बर्तन हम ही मांज लेई। तो इहे सब रहि गए, बर्तन में मंजबो। अरे तो का भा भैया, जानत हो? हाँ। हम अपने मेहरारू का बहुत मोहाइत है, यही लिए हम बर्तनो मांजित है और हम खैको कब्बो कब्बो बना लीत है, कब्बो कब्बो तो हम कपड़ो धोइत है। बहुत मोहात हो अपने मेहरारू तू। कहात है ना भैया, ये कहावत है कि जो अपनी बीवी से करता है प्यार, भैया, जो अपनी बीवी से करता है प्यार, वो भला बर्तन मांजने से कैसे कर सकता है इनकार? हमार मेहरारू कहती, हमार मेहरारू जैसे कहती, बर्तन मांज लो, बर्तन मांज लेते हैं, कहती खाना बना लो, खाना बना लेते हैं। अरे तो का करबो, जब ना करबो तो मारा जाबो ना। चार सोटा परी तो पता चली, खूब मेहरारू खाते मार खावा होता। नहीं, नहीं। आज तो कहत ही कि खाना बनाई लियो, मांज लियो, हाँ। काल कही आओ गोड़ दबाओ, अरे। मूड़ दबाओ, हाथ दबाओ। नहीं, एक बात करे बताओ। परी, एक बात परेशान ना हो। एक बात बताओ। पूछो। जब वो हमार सेवा कर सकत ही, हाँ। हमार मेहरारू, हाँ। तो हम ओकर सेवा काहे नहीं कर सकित है? हमार वो गोड़ दबोच सकत ही, तो हम गोड़ नहीं दबोच सकित है, लेकिन मान लो ओकर तकलीफ हो कोनो, नहीं, कही दो, नहीं, सोच, नहीं, नहीं, कही दो कि गोड़ दबोच सकी। नहीं, गोड़ काहे दबोचो, लेकिन दर दवाई तो लाई सकी, तो ओका कोनो तकलीफ हो तो, हाँ? तो दर दवाई तो सभे लावत है। भैया, एक बात बताई संदीप, अबही तोहार बियाह नहीं भा, तू नहीं जानत हो, बियाहे के बाद तुहूँ हाँ। लड़कियन के कच्छा ना धोयो और बर्तन ना मांजो, अच्छा, अच्छा। खाना ना बनायो, तो कहो कि कमलेश भैया झूठ बोलत रहे। बीत चुका है ना तेरे ऊपर, बीतत है। बीतत है, बीतत है। बतावत हो तू। यार, हम ही नहीं जानते, जब घर में दुई परानी है, कब वो करी, कहते आखिर, चाहे यार चाकू तरबूजा पर गिरे, चाहे तरबूजा चाकू पर गिरे, कटे तो तरबूजे खाए, जानते हो? हाँ, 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 हाँ। एमा कोनो काम नहीं, घर में करी थे, बहिरे को थोड़ी निकल के जाई थे, हाँ? करो घर में। भैया तू जाओ, नहीं तो अगर हमार मेहरुआ आए गए और कहूँ हमें देख ली कि इतनी देर से यह एक ठो पतीला लिया, पतीली लिया मांजित है, तो हमें बहुत बोली बाबू, तू जाओ। ठीक है भाई, जाई तो है, लेकिन इतना मेहरारू के गुलामी करब ना ठीक ना है तो कमलेश भाई। अरे यार, इतना तू गुलामी करत हो। तो ठीक है, जाओ, शादी ब्याह तो चार लोग, गाँव चार लोग और हैं, चार लोग, उनका तो नाहीं दिखित है जो तू करत हो। अरे तू होई तब ना लड़का कच्छा छांटे तो। हम, अरे देखियो, देखियो। ठीक है, जाओ, जाओ, बकवास ना मारो। आए है बड़का, इनका शादी ब्याह भवे नहीं कि नहीं, कौन पता हो कि लड़के का मेहरारू का हो गए। वहाँ जाओ अब। आई नहीं तो अब ज्यादा हमें, हमार मेहरारू बहुत बोली। ये तो हुए, ये हमरे घर में आए हैं, खाली बिगाड़ा चाहत हैं बस हमार घर। ले चली बाहर खंगार ली, धो ली। खंगार गवा। हाँ, अब आए के हमार मेहरारू देखिए कि मांज धोए खंगार रख दीने, तो खुश हो जाए हमरे ऊपर। का करत हो, बैठा हो भाई तू? नाही छोटका। हाँ। मांजन। मांजन? हाँ, मांजन। मांजन। अच्छा। हाँ, चमकाए दिहन बिल्कुल। अरे, एकदम चमकत है। मने ई बताओ। हाँ। मेहरारू कहे हमार और मर्द ना करे ओका काम, तब तो लानत होवे मर्दे पर। तो हम जाने थे तू कितना करत हो। और हुकुम बताओ का? बस देखो ना। हाँ। आज हमार पूरा देहिया ना, जैसे जान बताओ कोई कबड्डी खेल चला गया है ना, तो बहुत दर्द होता है। ये सब जो खाना तुम बनाई लो जाओ आज। अरे, तब बउरहिया सीधा कहो कि आज तोहर खाना बनावे मूड नाई है, तो हम ही बनाई लेबे, और का? ना, ना। और एक बात जान लो छोटका, हाँ। कि आज बनाए खाए के और सौकेरे लेट जाए के। सौकेरे लेट जावा जी तो सौकेरे जल्दी उठ पड़े के, ठीक है? हाँ। और काम करे के सुबेरे, ठीक है? हाँ, ए, उठे के ना। सुनो, एक जने में संदीप बाबू आए रहा। हाँ। वो कहा था कि तू तो मेहरा मर्द हो, तू तो ये तो बर्तन मांजत हो, तू मेहरारू गुलाम हो, तू सेवा करत हो। हम कहेन तोहार शादी ब्याह नहीं भाई, तू का जानो, है नी? माँ कहा है उनका, सत्य के देख ना, जलत है। हाँ। हमें लोग का देख के जलत है। कुछ नहीं, कुछ नहीं बोल रही है, हम ये का जान लियो हाँ। कि तू हमें काबू बर्तन मांज लियो। हाँ। बर्तन मांज लियो, तू काबू खाना बना लियो। हाँ। खाना बना, अगर तू कह देबो कि गुह बहाई दियो, हाँ। तो मुहा बहाव तैयार है। अरे, तो हम जाने थे। अच्छा, अब जाबो कि बत्ते है, पेट भरबो? अरे, जाइत है, जाइत है। अरे जाओ, खाना बनाए लियो। जाइत है, बनाइ दी थे। ये बताओ, हाँ। का बनाइ ली? दाल भात, रोटी सब्जी और चटनी पीस ली, का का कइ ली? आज हमें कुछ खट्टा खाए के मन कहत है। लागत है कि खुशखबरी है। सही? हाँ। ये बताओ, खट्टे खाए के मन कहत है कि जियरो मचलात है? अरे, आज बहुत बुरा जियरा उरा मचलात रहा। रस्तों जियरो मचलात है? हाँ, रस्तों में दुई बारी उल्टी की? हाँ। हाय मामा, ये बताओ, ये बताओ। हाँ। कबो कबो जब बैठी रहती हो, हाँ, खड़ी होती हो तो चक्करो आ जात है? अरे, तुका कैसे मालूम? बस अब हम जान गए। हाँ। अब तुका आराम के सख्त जरूरत है। हाँ। जल्दी आ, खाए पी के संझे में 8-9 बजे लेट जाए के, ठीक है? ठीक, ठीक है। ठीक है, हम जाइत है। जाओ।